बड़की जिज्जी, यही मेर मेला हम पहली बार देखेन है, बड़ा सुन्नर लागत है बड़की जिज्जी। सही कहू रे चमेलिया, पूरा मेलवा लक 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 होत है। कलो तो भगवती माई उठाए लइ जाए। देखो, देखो, भगवती गाड़े कहिया के हथवा पकड़ के खींचत है। जो तू भगवती गाड़ू पूरे मेला में हेरायनो और हम्मे हेरे परा तो तुहे मारी डारब। ए हमार मम्मी, हम ना हेराबे, हमें सब चीन्हत है, के नाई जानत कि हम कलुआ होई। भैया बहिनी जे एका पायो, जे अपने घरे लिहा जाओ, बड़ा चिबिल्ला है भगवती गाड़ा। हे बड़की जिज्जी हे, बहुत देर से हम बेगवा लिहा गरुआते हैं, देखू बड़े जने कहाँ रह गए। पता नहीं कहाँ रह गए बड़की जिज्जी, वह इतना जिउ कचुआए दिहिन कि का बताई। बड़की अम्मा, एक बात बताई तुमसे, बड़के बप्पा वहीं गए होइहैं बिसात खनवा पइहाँ, वहाँ बहुत मेहरारू रहत ही ना, भीड़ लाग रहत है मेहरारुअन के, तो अक्सर बड़के बप्पा वहीं जावा करत है। आवे आज वह, आवे आज वह तो बताई उनका, आज यही मेला में इनका उद्घाटन करे दीत है। अरे बड़की जिज्जी, फोन लगा लेती हूँ, देखो केहू का और तो ना लौटे सथवा में यहाँ। अरे बड़की अम्मा, पुरबहा तैयार होत रहीन। अच्छा, अच्छा, तो ओका तैयार करन बाजा है पुरबहिया भतार काटी कइहाँ। अब ओका तैयार कइके दूसरे साधन से लइके अइहैं। चलो झिनका चमेली, का पता मेला में मिलिन जाए, चलो हेरा जाए। अरे बड़की जिज्जी, अतना बड़े मेला में है, बड़े जन का ना हेर पावा जाए। देखा तो कितना भीड़ लागे, कचर दुम में है एकदम से। अरे बड़की जिज्जी, ओ हरिया देखो कितना बढ़िया बढ़िया बड़ा बड़ा झलुआ लाग है। ए हमार बड़की जिज्जी, चलो झूल आवा जाए, झलुआ झूले बहुत जमाना होइ गवा नाई झूलन। हाँ हमार बहिनी, चाहे चिंकी के पप्पा मिले चाहे भाड़ में जाए, चलो गनगनाए झलुआ आज झूले जाए। ए बड़की अम्मा, हमहू झूलबे। ओ भगवती गाड़ा नहीं काए, कहूँ घुमनी मनी चढ़ जाए तोहरे घुमरी आई जाओ। हे भैया हे, हम सबका झलुआ झूलक है, हमार सबका टिकस काटो तो। ऐसा है माता जी कि सब झूल लिए लेकिन आप न झूल्यो। ई काहे भैया? उ का है माता जी कि हमार झलुआ थोड़े कमजोर है और तहार भार उ सह ना पाए, एकरे खातिर हम आपसे क्षमा मांगित है, हम बैठाए ना पइबे आपका अपने झलुआ पर। भाग दहिजरक पुत्र पुरखन के दाढ़ी मइहाँ, एक तो माता जी कहत है, ऊपर से मैं झलुआ ना झुलाओ भगवती गाड़ा। सोचन माता जी कहत तो कौनो बात नाई है, लेकिन झलुआ झुलाए देबो तो भगवती माई लूट के लिहा जाए, चट्टे पट्टमा मर जाओ, तार खटिया निकले भगवती गाड़ू नहीं कहे। फूल जैसन हन हम, इन्हें भगवती गाड़ू कहिया हम गरु दिखाई पड़ित है, मानो इनका कमाई खाई था दहिजरू पूत के। चलो बड़की जिज्जी चलो, इनके मुछमुंडाओ के झलुआ में नाई बैठे का है अपना सबका। आग लगे सुलगा पर इनके झलुआ में है उछिंद गाड़ू के। चलो बड़की जिज्जी चलो अगवा चला जाए। अरे आप सब रिसियावा ना जाए, बैठ जाओ झलुआ पे हमरे, टूट जाए तो थोड़ा नुकसान सह लेबे, कौनो बात नहीं। नहीं नहीं भगवती गाड़ू, हम तो झलुआ में ना बैठब। हे बड़की अम्मा, कहा थी तो बैठ जाओ ना। हाँ हाँ बहन जी, गलती होइ गई, बैठ जाओ हमरे झलुआ पे यहाँ। तो ये झलुआ पे हम बैठित ना भगवती गाड़ू, लेकिन कौनो बात नहीं, तू हमें बहन जी कह दिहो ना तो जरूर बैठ जाबे। अरे भैया हे, उतार लियो ददई, ना तो अब हम मर जाबे। हम तो ऊपरा जाइत है दादा, लागत जैसे हम भगवान हियाँ जाइत है। बात ऐसा है बहन जी कि जनरेटर होइगा है खराब, और जब मिस्त्री आए बने तब ई झूला रुके, तब तक वही बैठ के पूरे मेला का दर्शन करो। अरे ये हमार भैया, नहीं हमार भैया, हमें उतार ले कौनो मेर के, ना तो गिरब ददई तो मर जाबे। अरे मोरी मैया, अरे मैया, अरे हमार दादा रे दादा, अरे हमार भैया, कौनो मेर उतार लियो, नहीं तो अब्बे हम मर जाबे। कान पकड़ित है, अब हम झलुआ कब्बो ना बैठब, कौनो विधि उतार लियो भैया। अरे चमेली काकी, अब बैठी है तो झूलो कौनो मेर। भगवती गाड़ू करिक्को नहीं कहे, का झूल लेई? यही झलुआ अटका है, यही हम लटकी बैठी हैं, तू तो आराम से बैठा है, तुम्हें कौन चिंता लाग है, तू झूलो। अरे बड़की अम्मा, तनी भर 10 ठो रुपया देतू, वह हुआँ आइसक्रीम देखात है बिकात, जाए तो ले आइत। हियाँ परान चुरकी पहिया अटका है, कब मर जाई कौनो पता नहीं है, और इन्हें भगवती गाड़ू करिक्को कहिया 10 ठो रुपया परा है। अरे हे भैया, हे बाबू, बन गवा हुआ तो उतार लियो भैया। अरे जब टिकसवा के पूरा रुपया देबो तब तो उतरबे, आधे रुपया तो दिहा हयू। यह तो कहत रहियो कि हमार मेला में बहुत चलत है, हम आई के हियाँ सबका लूटित है, तो लियो अब आधा रुपया दे के पूरे के मजा लियो, बैठी रहो वही मजा लूटो। अरे हे भैया हे, अरे तू पूरा ले लियो ददई, लेकिन हमें सबका कौनो मेर उतार लियो। नाही नाही, तू बहुत लड़ाकू औरत हू, तू कुछ देर वहीं रहो, वहीं लटकी रहो वहीं पहिया। हे भैया हे, हम लड़ाकू तनिको नाई हैं दादा, अब ओकर हमें बहुत पछतावा है जौन कुछ कहन है। कौनो मेर उतार लियो हमार भैया, ए हमार बाबू, कौनो मेर उतार लियो। उतारो दहिजरू पूत, हम निचवा आवे दियो तब तहार हम बताई। अरे बड़की अम्मा, मजा आइगा मजा। हे बड़की जिज्जी हे, देखत हो दहिजरू पूते करिक्का के, देखो देखो कैसे का मजा आवत है, देखो बड़की जिज्जी देखो। ए मुछमुंडा हे, उतार लो दहिजरू पूत, ना तो तोहरे ऊपर कूदब, और जो कूद परे हम तोहरे ऊपर तो तू मरी जाबो भगवती गाड़ू। ए बड़की जिज्जी हे, कहूँ तुम्हें बड़े जने तो नाई फंसाए दीन है कि तू ही अटकी रहो और वे मजा करे पूरे मेलवा में यहाँ। अरे बहिनी चमेली, भल तू याद देवाए दिहू। वह देखो, वह देखो, गन्नवा के रसा के लगा, हमें लागत है ना कि वो इतने बड़े जने हुए पुरबहा क सथवा। अरे बड़की जिज्जी, जो तू झूला में फंस गयो ना, तो तोहरे लिए फायदा होई गवा, दूर तक के देखावे पड़त है। नहीं भर देखो तो बड़की जिज्जी, देखो तो। अरे मोरी मैया, अरे मैया, ई तो बहिनी हमसे ना देखी जाए। अरे हे झलवा वाले भैया, तनी भर उतारो तो, तोरे सथवा एक जने और है, उन्हों का हिसाब किताब कइ देई। अच्छा, हिसाब किताब करबो? हमें हिसाब किताब नाहीं करे के है, हमें नगदे चाही, जितना होता सब जोड़ लियो, ठीक है? अरे हमार भैया, तुहें हम नगदे देबे दादा, दुइ चार ठो फदले दे देबे, तू चिंता न करो, हम सूद समेत दीत है। लाओ बहन जी, लाओ, जितना देके गए रहू उतने और दिए क है, आधा आधा तू सब देके गए रहू। ठीक है भैया, काहे न देबे, लाओ पिठिया लंगिया करो, लियो ले लियो, लियो दहिजरू पूत, लियो ले लियो। अरे बहन जी, हम कसम खाइत है कि यह मेला में के कहा है, हम कौनो मेला में अब झलुआ ना लगइबे। अरे बड़की जिज्जी हटो तो, हमहू सब अपन हिस्सा दे दी, नहीं तो कहीं अबहीं तहार सबके बाकी रह गए। अरे नाहीं बहन जी, हमसे गलती हो गई, तुम सबका जान नाहीं पाएन, पहचान नाहीं पाएन, अब हम एहमे गलती ना करबे। अब बहन जी, हमें नाहीं चाही तोहरे सबके हिस्सा के। अरे नाहीं नाहीं, मांगत रहो तो हमरो सबके हिस्सा के ले लियो, नहीं तो कहा उधारे रह गए, कर्जा लदा रहा है हमें सबके मूड़े। छोड़ो का छोड़ो, यहाँ फौजदारी करे आई हो कि मेला घूमे आई हो? छोड़ो का छोड़। अरे भैया बचा लियो, बचा लियो, पूरा देहिया हमार कूट डारेंगे सब है। अच्छा अब छोड़ दियो, ना तो पुलिस उलिस आ जाए ना तो हो जाए बवाल। भले आइ गयो तू, इन्हें तो हम छोड़ दीत है, कैसे इनके बाद तोहरे नंबर लगावे के है। अरे बाप रे बाप, भाग लिए से भैया, नहीं तो हमरो नंबर लाग जाए। जब इनका सबके रिस उस उतर जाए तब हम अइबे।